नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइज, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ। तो गाइज, कैसे हैं आप सब, कमेंट में ज़रूर बताइएगा। तो गाइज, हाँ, तो मेरा न्यू व्लॉग चल रहा है। तो गाइज, आज का सीन मेरा डाकू का रोल, मतलब वीडियो शूट करने जा रहे हैं सीन में अपने। और इसमें मैं, पहले मेरा किरदार था बहू का, अब आए हैं रील बनाने वाली डाकू रंजना सिंह, डाकू रंजना सिंह। और वो मेरे ससुर जी हैं, मेरे हस्बैंड जी बने हुए हैं। और ये नीरव भैया, आप क्या बने हो मेरे? भैया रे, हम सीन नाहीं कर पाए, हमका निकाल दे, हमरे जगह मोटू आई के। हाँ। और हमार सीन इनका सब मारा ही मारा, सर सही मेरे वीडियो में हमार सब तोड़े इनका। अच्छा, ये मतलब आप बाबा जी बन जाओगे ना? मतलब ये सीन में आगे बाबा जी, और मैं आपको दिखाने चल रही हूँ, मैं अपने कैमरामैन भैया से मिलाने चल रही हूँ। ये देखिए, मेरे कैमरामैन भैया हैं। तो कैमरामैन भैया, आप कुछ बोल दीजिए हमारे वीडियो में। भैया, ये जो आप गाना सुन रहे हैं, ये सूरज जी गाना गाए हुए हैं। तो भैया, जितना हो सके उतना जो है घर एक रील्स बनाया जाए। जो जो रील बनाएंगे, जिसका मिलियन जाएगा, उनको एक छोटा सा गिफ्ट मिलेगा। नहीं, नहीं, छोटा नहीं, बड़ा सा गिफ्ट मिलेगा भाई। अरे, उसी में मतलब वो एक चॉकलेट, उसको, चॉकलेट, उस छोटे को बड़ा करके बनाएंगे ना। हाँ, हाँ, ये तो मतलब हम बनाएंगे उसको प्यार दुलार दीजिए। मेरी तरफ से छोटा सा गिफ्ट रहेगा। मेरी तरफ से छोटा सा गिफ्ट रहेगा, सूरज भैया की तरफ से बड़ा वाला गिफ्ट रहेगा। गाना पहले आप लोग सुन लीजिए, सुना दीजिए। ये मेरे गाने में, मेरे वीडियो में कॉपीराइट नहीं आएगा ये? इस गाने से तो बहुत ज्यादा। मैं बता रहे हैं, इस गाने से बहुत ज्यादा, ऐसा नहीं करना है। तो गाइस, सीन चालू हो गया, देखना। का बताई, हम एक अपने मेहरारू से इतना परेशान हो चुका है, इतना परेशान हो चुका है, इतना परेशान हो चुका है कि का बताई। ओका कम से कम हम 15 दाईं रोके होबई कि का तई वीडियो बनवाए चक्कर में पड़ गया है। पता न कहाँ से गए नशा दाब दिन बाटे, यूट्यूब का नशा। चला काम धंधा का नशा चला सबके दिमाग में तो ठीक है, लेकिन एकरे मर्दवा के, ओ भाई यूट्यूब, भाई वीडियो, भाई निपोरा, भाई ठिकाना। अब का बताई, एकदम हमार ऐसी जीव भी आए के बात फिर कट करा। फिर कर, कट करो। वो बहुत सुंदरे, बहुत दिन से नशा ना पेले है। अब बहुत दिन से नशा नहीं पेला। थोड़ा, मतलब, थोड़ा टेंशन हुआ। क्या, क्या कम? निरोध में कट हो गया। मैं डाकू रंजना सिंह हूँ। ये मेरा डाकू का रोल है, देखिए गाइस। अभी मजा आएगा ना भिड़ू। मैं बहू नहीं हूँ, डाकू रंजना सिंह हूँ। मेरी सासू माँ उपली बना, ऊपरी पाथ के चली जाए। उपली पाथत हईन, देखा गाइस, माई यहाँ ऊपरी पाथत हईन और हम इनके बहू है। माई, माई दिखाओ अपन चेहरो, माई दिखाओ। ए, ऊपर माई लग। या, माई देखा ऊपरी पाथत हईन। चल माई हाथ हाथ धो। माई खाना ना खाए कि नहीं? खाना ना खाए कि नहीं माई? खाना उना खाए। कब खाऊ आ? कब खाए? कब्बो खाए हो? कब्बो खाए, मतलब कब, कब्बो? एक ही तू अपना नहीं कर, लगा दे। काऊ? ला, हम माइक लगा दे। हाय गाइस, तो मैं यहाँ आई हूँ माँ के पास रोल करने। तो देखिए कैसे कैसे घूम रहा है, ऐसे, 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 ऐसे। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। तो चलो ना, आप सीन तो लगाइए, हम लोग तो खड़े हैं। आप लोग नहीं भूलेंगे ना, बता। लाइव आ। अभी लाइव आ रहा है, देखो। फोटो ये खिंचाल बस। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। चलो, चलो चलते हैं। जब तबही तू घरा से निकल गया बाबू, ये हमरे लगे है, हमसे कहत है, "हे राजा हो, आय। पापा हो।" तीन पापा हो, सारे तो सब झूठ बोलते, सारे लड़कियां भवाई नहीं है ना एक का, सरवा कहाँ से बिट्टी पापा, कौन और बिट्टी पापा बनाए रे? पेटवा में बा बाबू 2 महीना के। झूठ नाहीं बोलता ही। कहा यहाँ चली हम तो वीडियो बनाई। आजकल सब यूट्यूब पे वीडियो बनवत है ना, इतना इतना पैसा कमात है। हम रोकत रहे बाबू, हम रोकत रहे, लेकिन हमार इतना बात नाहीं सुनत, इतना बात। कहत है, ना चलबे अगर हमरे साथे तू वीडियो बनवाए, तो तोरे साथे ना रहब, जा दूसर भतार हेर लेब, ओकरे साथे रहबै। बाबू, आपन कसम खाए कहत हई हम। मजबूरी में गए, मजबूरी में सही में। और इनके सरसई में भैया अम्मी कसम खाए कहत हई। फिर सार अम्मी कसम खाए, फिर सार नुहुराई बच्चे के पीछे मुड़वा सारे। क्यों रे? और का मुड़वा सुड़वा तुम्हारा? क्या, क्या किया? हम तोरे सरसई मिलता हूँ मारे। वही चकरोटन में से हम कहे खड़ी हो गई तो लगाए था एंगल, लेकिन हमार बात नाहीं मानिस, कहे हवाई क्या का वो कतौ तोफान उनका थाम दे भाई, लेकिन तू हमका मारे, हमारे बाबू हमका मारे। अब इनका तू थामा है तो का थामे हम ना जानी तो। पहिले सुन, पहिले सुन सारे। हाँ। जब तोका कहै कि अगर हमरे साथे वीडियो न बनउबा, हम दूसर भतार कइले, आ सारे छोड़ दीन होत्या, करइ दीन होत्या दूसर भतार, कम से कम हमार इज्जतिये सारे बची रहता। सारे लइ गए गाँव गाँव घुमाए सारे, सरसई मिलाए सारे, पूरा गाँव देखे होए, कितनी बड़ी हमार बेइज्जती भई हो सारे। हम रोकत रहे बाबू साहेब, लेकिन हमार इतना बात नाहीं माने। एक काम करे का, पहिले मार भगाओ, मार भगाओ सारे घरे से। रंडुआ कहाँ मार भगाओ एका, एका घरे में रहे कौनो काम ना, एका भगाओ, ई दिन रात वीडियो बनावे। भाग जो पहिले, भाग जो पहिले, पहिले तई भाग जा हमरा घरे से। जा, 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 जा तई भाग दिए से। देख छुए जाए चाहती तोरे मेरा, पहिले मार भगाओ एका। मेहरारू है बाबू। जब तोका हम कहे पतोहिया हम जात हई ससुरारी, घर दुआर लखे। माफ कर बाबू, अब के जान ना करे। माफ कइ देई। हाँ। खड़ी हो, खड़ी हो। एक काम कर, हमरे भूख बड़ी तेज लगा है, खाना लइ आ। नाहीं बना बाटे रे मोरे राम, खाना हो ना कुछ ना। बनाई के लावती बाबू, बनाई के लावती। क्यों रे? अरे बनाई के लावत हई सरवा, का बताई, सुबेरे से हम खाए नाही, घरे से बिना खाए निकरा रहे। हम कहे जवन हमरे आवत ले पतोहिया खाना बनाए रहे, ससुरारी में सराज खाना देत रही, हम कहे नाही ना खाबई, जात हई घरे खाए लो, हम बिना नहाए नाही खाई, और तू हियाँ खाना ही नाही बनाए हो। ए काका, ई सब आजकल ना जवन यूट्यूब पे मेहरारू वीडियो बनवत हइन ना, उहे देख देख कुल सब मेहरारू के भूत चढ़ गई बाटे, भूत। क्यों रे? सोचत हइन ना, यूट्यूब पे वीडियो बनाए बनाए सब पैसा बहुत कमात हइन, उहे इनके लत लगा बाटे। अरे का बताई बेटवा, अब रोज हमार पतोहिया हमरे सामने मुँह खोलता ही नहीं रही, लेकिन अब का करी यार। देखत है। ढाक ले टोपी ये ले, ढाक ले, ढाक ले टोपी ये ले। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। का बताई? बाबू जाई खाना बनाई ले। हम जाते ही नहा, खाना बनाई दे और ढंग से रहा कोई रहे, नहीं धीरे भाग गए हमारा घर दुआर छोड़ के। रहबे बाबू, रहबे। चल पे काका, जय राम। जय राम बेटवा, जा। इनका समझाई ले। ठीक है, ठीक है, जा, जा, जा। जना कहाँ पहुँच गए सारे, नाहीं तो दिन रात उसे खाली वीडियो बनौता, खाना घरे में बनबे नहीं करत। अब माई हमार खाए है कि नहीं, का खाए रहे? कुछ नहीं। कहाँ बा माई हमरे? गोबर पाथत रही त भाई, जा पहले भाई, जा। बतिया सुन ला। मेरे समूह कुछ नहीं खाए बाटी बाबू, भूख बड़ी क्यों रे? तेज लगा है। भूख बड़ी तेज लगा है सारे, जब मेहरारू लिया के निकल गया वीडियो बनावे, का कटहर खाबे? अब जात ही माई साथे पहले हम गोबर पथावे। जा। अरे बाबू। Cut, cut.